तू दुखी ना हुआ, तहार महतारी अभी जिंदा है। जाने, हम मेहनत करब, आ तुहे पाँचों जने का पढ़ाई लिखाई, ऐसन कोनो बात नहीं है। केतना ठोकर खाबू मम्मी, कहाँ कहाँ काम ढूंढे जाबू? ना पढ़ाओ हमरन का, घर के काम सीखा जाई हमरे लोग, आ तहार सेवा करा जाई। जल्दी जल्दी चल रे कहार, सुरुज डूबे रे नदिया। ए बहिनी, टेंशन ना ले, केउ आवत बाटे, के जाने के भलमानुख मिल जाए। जल्दी जल्दी चल रे कहार, सुरुज डूबे रे नदिया। हलसत डोलिया डोलावे, गोरी के छुई मुई दहिया। अरे बाप रे बाप, ई कैसन अपसगुन, मनहूस लोग का चेहरा देख लिहन रोवत गावत मा। एतना शुभ कामे जात रहन। नाही बाबू, हमारे बिटिया मनहूस नाही हन, दुख के मारी हन, खाली काम ढूंढी थे, कहूँ काम नाही मिलत है। हमरे बिटियन के स्कूल के फीस भरे के बहुत जरूरी है, नहीं तो स्कूल से निकाल दीन जाइए। हम अपने बिटियन का पढ़ावा चाहित है, कुछ बनावा चाहित है। तो हे बाबू, मेहरबानी करो, कृपा करो, हमें कुछ काम दे देता, चार पैसा कमाई ली, तो हमरे बिटियन का आशीर्वाद दुआ तुम्हें लागत, फलतो फूलतो भगवान गंगा जी जैसन तुमका बढ़ावे। ठीक है, हम शादी के का दुलहिन लेके जाइत है, तब केउ कुछ भी कहा तो हम इनकार ना हो सकित है। यह दुलहिन हमार घर तक पहुँचाए दिया, तुहें हम इनाम दियब, मुँह मांगा इनाम दियब। लेकिन हाँ, हँसी खुशी गाय बजाए के। ठीक है बाबू, आपका बहुत बड़ी मेहरबानी। चला, आ बिटिया, काम मिल गए। चला, एक तरफ तोहरे दोनों जने, एक तरफ हम। अरे ओ मालिक, काहे का हमरन के पेट पर लात मारत हो? हमसे काम काहे छीनत हो मालिक? अरे ओ दिनुआ, तहार पेट पर हम नाई लात मारित है, तुहू का दाम मिली मजूरी, और ये सब मजबूर हैं बेचारी, तनहु सबका कुछ कइ लिए दियो, कमाए खाए लिए दियो। चाहे कहीं दाना चुगे, पानी पीवे सुगवा, सझिया की बेरिया उ खोजे आपन खोतवा। असही दुल्हनिया के लरसे परनवा, उड़ी के पहुँची जाई पिया के अंगनवा। चमे चमे सेंदुरा चमके, दमके हो सुहाग बिंदिया। हाँ, जल्दी जल्दी चल रे कहारा, सूरज डूबे रे नदिया। हम त खुश होइ गएन, खुश होइ गएन तोहरे गाना से। आओ हमरे घरे पहुँचा, हम तुहें भरपूर इनाम दियब। अरे वो दीदिया, ई डलिया केतना वजन बाटे, केतना वजन बाटे। ज्यादा बोझा हम उठाई, वजन तुमका लागत है। अब वजन हो चाहे हल्का हो, मम्मी के साथ तो देहिन का पड़ी। हाँ, चमे चमे सिंदूरा चमके, दमके हो सुहाग बिंदिया। जल्दी जल्दी चल रे कहारा, सूरज डूबे रे। पहुँच गएन, पहुँच गएन अपने घरे। अब डलिया रखा, आ तुहें हम इनाम दी। ल्यो, ई ल्यो, हम खुश होइके तुहका 10,000 रुपया दीत है। जाओ, जाओ, अपने बिटियन का स्कूल का फीस, कपड़ा लत्ता, जो कुछ जरूरत हुए, पूरा कइ लियो। हे बाबू, तू तो हमरे लिए भगवान ठाड़ होइ गयो। इतने पैसा के नाई जरूरत रहा, हम चार बिटियन के स्कूल के फीस भरे के, एक छोटी बिटिया के दूध का इंतजाम करे के है, बस इतने के काम रहा। अरे ठीक है, कउनो नाई, जौन बची तौन रख लियो, आगे फीस जमा कइ दियो। ठीक है बाबू, हम जब तक जियब तब तक आपका आशीर्वाद दियब, आपका जिंदगी फले फूले। अच्छा बाबू, हम मजूरदरहा मनई है, मजूरी कइके बिटियन का पालित पोसित है, पाँच पाँच बिटिया हमरे बाटिन, तो हमें जरूरत लागी और काम का, तो हमें काम दिहो जरूर। ठीक है, हमरे ना बहुत बड़ा बिल्डिंग बनत है घर, त वह काम लागी, मेहनत मजदूरी के काम लागी, त हम बलाइब तुमका, ठीक? लु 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 बाबू, पुलु लु लु बाबू, अला ला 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 ला, ए लालू, ए लालू। चुप हो जा बच्ची, चुप हो जा बिट्टी। ना रो बिट्टी, का करी, दूधो नाई है कि पिया दी तोका, बोतलियो खाली बाटे। चटकीनी। आ तुहें दूध का ज्यादा जरूरत ना है, ज्यादा ना जरूरत। अबे तुहें हम काकी खिया से मांग के दाल भात खवाएन ना, नोन भात खवाएन है, फिर भुखाए गए हो। अले ले ले बाबू, दूध पीहे बाबू, मक्खन खइहे बाबू, पुलुलुल बाबू, हमरे राज दुलारा, हमरे आँख का तारा, हमार है नाती बढ़िया, सबसे बढ़िया प्यारा, पुलुलुलुलुलुलु। आही रे मोरी मैया, हमार छोटकी बिटियावा त अछनवा धर के हरुआवती बा दादा। का भा बच्ची, के जनी दूध उध नाई पियायो, आ बटलिया नाई भरियो? कहाँ से बटलिया भरी मम्मी, दूध खतम होइ गा है। अब आयो है कहूँ से लाए हो या रात के तो दियो भर के पियाई दूध। आही रे मोरी मैया, दूधवा चुकी गवा। हम तो जानी वही लाई बनाई के हन, जवन पैसा कौड़ी पान दादा जाने फीस पहुँचाई दिहन। अब का करी, कहाँ से दूध लाई हम? हे मम्मी, या मथवा छुएन छोटकी बच्ची का, मथवा बहुत तेज गरम है, बहुत तगड़ा बुखार है, तब्बे तना रोवत ही, नहीं तो रोती ना, बहुत तेज बुखार है मम्मी, इन्हें दवाई लेके आओ कहूँ से इनका खाती। ई हमरा नाती है, सबसे प्यारा है, सबसे न्यारा है, मोरा राज दुलारा है, ई हमरा नाती है। का कही बहिनी, एक दुख नाई हो रहा था हमरे, सिरे एक दुख आ जाता, कौनो मेर कइके बिटियन के फीस का इंतजाम किहन, अब दर दवाई का कहाँ से इंतजाम करी? देखी बूढ़ा दिए तन कुछ की नाई। ए अम्मा, अम्मा, छोटकी बिटिया के हमरे बड़ा तेज बुखार चढ़ा है, तो ना हुआ तो कुछ रुपया पैसा दे देते ना, तो जाए दवाई लाए। तो का है ना कि थोड़ा मजूरी के हम पैसा पाए रहन, तो बिटियन का फीस जमा कर देन, चुकी गवा पैसवा, तो दवाइया का दमवा नाई है अम्मा, दे देते कुछ। दखिनहा जल्लाहा, तहरे बिटियन खाती हमरे दाम नाई है। एका हम एक बार नाई, हजार बार कही चुकेन है। तहरे बिटिया चाहे रोवे, चाहे गावे, भूखी पियासी मर जाए, पढ़ाई लिखाई में धसी जाए, हमसे कौनो मतलब नाई। रुपया हमरे है या नाई है, तहरे बिटियन खाती नाई है। हम काजू बादाम लाएन है, दूध लाएन है, पिस्ता लाएन है, सब कुछ पीस पास के दूध में उठाए के रख दिया ना, अपने नाती का पियाई। तहरे जैसन थोड़ी ना पाँच पाँच बिटिया पैदा कइके तने काजू बादाम खियावे। हट। घर मा रहत हू, नून रोटी पावत हू, जान खा, आ चुप मारे बैठी रहा, आ नाई बिटियन लइके अपने डोल जाओ। हम तहरे बिटियन का तुमका देखा नाई चाही थी। आ मम्मी, अमाओ काजू का बा, बादाम का बा, अमाओ दूध पी बा, ए मम्मी, अमाओ केला का बा। हमारे बिटिया भूख प्यास से, बुखार से, बीमारी से तड़पती। ये दादी हुए, आजी हुए, बताओ। ए नहीं बेटउआ के बच्चे हुए, लेकिन ऐसन दो अक्की। जाओ ए सासू अम्मा, छोटके बिटिया पे तोहरे दया नहीं आवत है। अम्मा, 125 रुपया दे देते, दवाइया कराए लाइत। आखिर माँ हमार कौन गलती है कि भगवान हम्मा लड़का एक्का नाई दीन, पाँच पाँच बिटिया दे दीन, त हमार कौन गलती है? गलती तहार है, सरासर तहार गलती है। तो घर मा रहत है, तहार मुँह देखे के पड़त है, निर्बंसिन कहूँ के। अब हद होइ गए, अब तुहें हम रोटियो न खवाए पाइब। बताओ, तोहरे बिटियन का रोटी खवाई, तुहें रोटी खवाई, हमरे बस के नाई है। जाओ तू अपन करो मेहनत मजूरी, जौन मर्जी हो तौन करो। जाओ तू अपन बनाओ खाओ, कहूँ एक कोना लइ लियो, वहीं परी रहो। दादा रे दादा, तोरन जाती, तोरन जाती बेटवा हमार घरे नाई आवत बाटे। ई पाँच पाँच बिटिया पैदा की, यही के जाती। हम वैसे कह दिया ना कि बेटवा अपन दूसर शादी बना ले, बना ले अपन दूसर शादी और बेटवा पैदा कर, हैं? अपन जिंदगी ना बर्बाद कर ई दखिनहिया के साथ। हे मम्मी, काहे इतना बात सुनत ही, जिल्लत के जिंदगी जिया जाता है हम लोग। चलो ऐसे कहूँ चला जावा जाए। हम तीन बहिन है समझदार, तीनों जनी कुछ काम कर लिया, खा भरत तो सजा भरम भगवान देबे करिहैं। हाँ मम्मी, एक रोटी ये घर मा मिलत नाई है, उतना तो बात सुने के पड़ता है। चलो मम्मी, हम सब चली कहूँ। हमार छोटकी बहिन कब से रोती, कब से भुखान ही, कब से बुखार है, के का देखे वाला नाई है। हम सब छोट छोट है, लेकिन कहियो तो बड़ी होबे, कहियो बड़ी होबे मुसीबत झेल के, चाहे सुख काट के। बहुत नीक, बहुत नीक करत हो बूढ़ा, जन ऐसन ऐसन तू बोली बोलत हो कि करेजे में बाण लागत है, लेकिन वही बाण से हमरे हिम्मत बनत है। भले तू देब, हमरे कलेजा का टुकड़ा ही। हम कौना मेर कइके इन्हें जियाइब, खवाइब, अब पढ़ाइब, लिखाइब, बड़ा करब, पालब पोसब। हाँ, हाँ, पाला पोसा। शादी बियाह तक कइ ना पइबू, कहूँ लै लै भाग जइहैं, मुँह में करिखा लगाइ दिहैं तोहरे करिखा। बेटी है, बेटी है, बेटी है पे इतना घमंड, लड़का एक ठो नाई पैदा कर पाई। बस बूढ़ा बस, तू वही छटकी पतोहिया के अपने एक लड़का ले खेलावत हो, नाती कुदावत हो। हम कहियो कुछ भी नाई कहन कि हाँ, काहे छटकी पतोहिया के बेटवा का खेलावत हो, हमरे बिटिया के नाई खेलावत हो। सब कुछ सहन, लेकिन अब ना सह पाइब, अब ना हमसे बर्दाश्त होई। ए बिटिया लोग, आ चलो, हम आगे आगे चलित हैं, जहाँ जहाँ चली पीछे पीछे आओ तोहरे लोग। कहाँ जावा जाई मम्मी, हम लोग कहूँ ठौर न ठिकाना, कहाँ रहा जाई, काव खावा जाई? ए बिटिया, भगवान पर भरोसा रखो, अपने हिम्मत और जांगर पर भरोसा रखो, सब कुछ ठीक होई। आओ। यहाँ मिल गई। तहार पता हम कब से पूछित है, दखिनहा, दखिनहा नाव से पता तो बताए ना रहे, बहुत हेरन ढूंढन तब तू आज मिल गई यहीं। हम तुहसे कहे रहन ना कि हमरे घर बनत है, बहुत मनई काम है, तो चला हम तुहका काम दीत है। आ तहार हाथ काव लाग गए हमरे दुलहिन के डोली मा, हमार तो चकाचक। अरे का पूछे खाए, वही नाता हम तुहका ढूंढित है। हे बाबू, तू तो हमरे लिए भगवान खड़ा हो गया, मुसीबत पर हरदम पहुंच जात है। अब देखो, जौन पैसा दे रहे, फीस जमा कर देन, बिटिया के हमरे बुखार है, बुखार का दवाई करावे के हमरे पास पैसा ना है। चलो, जौन काम हम तहार काम कर देते, हमें पैसा दे दे, हम बिटिया के दवाई कराई। हाँ, हाँ, जा, जा, बेटवा हमार तोका तज देहा बाटे। आ तै यहार वहार गुलछर्रा उड़इबे, अपने मन का है, ना कौनो डर है, ना कौनो तोका दाब है। काम करे के बहाने जाने काव काव करत ही जात ही बहरवा दिन के दिन। हे बूढ़ा टूढ़ा, मेहरारू तब तक कमजोर होती जब तक वो रोवत ही, समझू? लेकिन अब हमें रोवे के नाई है, हमें अपने बिटियन का पाले का है। और जहाँ जबान है ना, तहाँ वही रोक लिया तू आपन। जवन करे के होई तवन हम करब, बिटियन का अपने पालब, तुमसे कौन मतलब? जब तू एक रोटी नाई दे सकतू, एक रुपया नाई दे सकतू, के हम होई तहार, के तू हुआ हमार? अरे ओ मलकिन, ई तो दुनिया होए, लोगन का काम काव है, उनका तो काम है कहना, वो तो कहबे करिहैं, लेकिन अपने फर्ज से अदा रहो। चलो। हाँ, हाँ, लई जा, लई जा, तब का मलकिन बनाए ले, अत मालिक बन जा, लई जा। नाही दादी, नाही, गलत समझत हो। हम तो गरीबन का, दुख के मारन का मदद करा चाहित है। ऐसे already हमरे मेहरारू है, हमें मेहरारू के जरूरत नाही है। हम खाली मदद करा चाहित है। छोट छोट बिटियन का देख के हमरे बड़ी दया आवत ही, समझियो? ए मम्मी, परेशान ना होए, हमरे लोग खूब खाना खावा गए, खूब खाना खावा गए, अब पेट भरी गया है। आ छोटकी बच्ची का बुखार उतर गया, दवाई आई पी ली, दूधा पी ली, देखा कितना खुश ही। ए मम्मी, तू ढेर ढेर ईंटवा ले जाती, तू बड़ी है, हमहू सब है ढोएब दू दू चार चार ईंटा, तो तहार काम जल्दी हो जाई, हमहू सबका पैसा मिल जाई। तो कहा मम्मी, मिन्हा कहा करत ही, हमहू सब है ढोई। नाही बिटिया नाही, काम हम कइ लेब, तहरे चारों जने पढ़ाई पर ध्यान दियो। और जो छोटकी बा, छोटकी गुड़ियावा, यहू का छोटा बड़ा ABCD, क ख ग घ सब सिखाओ, पढ़ाओ, इनहू का भेजब स्कूल। हमार मम्मी तीन जनी का पढ़ावे का फीस दिए में परेशान ना थी, चौथी का पढ़ाइए। ठीक है मम्मी, हमहू सब थोड़े बड़ी हो जाब, हमहू लोग मेहनत करब, मजूरी करब, खूब मेहनत से पढ़ब लिखब। मम्मी तहार सपना पूरा करब जरूर, दुनिया का देखाइब। हाँ, कि बिटिया कुछ भी कर सकत हिन, बिटिया कमजोर नाहीं हो सकत हिन। सही कहे दीदिया, तो सही कहे, हम तो डॉक्टर बनब, पढ़ लिख के डॉक्टर। हमरे छोटकी बहन के बुखार हम देखे ना, तब हम समझ लेन, सोच लेन कि हमें डॉक्टर बने के है। हाँ, दुखिया लोग के सेवा करे के है। ओ मम्मी, हमें तो वकील बने के है। जैसे कि दादी तुझ पर अत्याचार करत ही ना, ऐसन केहू पर अत्याचार ना हुए। हम वकील बन के तेकर हम केस लड़ब। हम तो पढ़ लिख के मेहनत कई के पुलिस ऑफिसर बनब या दरोगा बनब, ओहू से बड़ा कुछ बनब। त उन्हें केहू मेहरारू आ बिटियन पर के अत्याचार न कर पावे, अत्याचारिन कहिया पकड़ के जेल में ठूस दिया। हमार बिटिया देखा, दुख मा पली ही केतना समझदार ही। जुग जुग जियो बिटिया, तहरन का विचार ऐसन बना रहा है। ए मम्मी, हम तो तुअल बनब, तुअल। बिना मेहनत के सबके सामान तोलाए लाइब, रुपया उपया तोलाए लाइब, और वही रुपया के अपन खर्चा तलाइब। हम तो तुअल बनब, तुअल डाकू। तोहरे इतना अकिल है। ए मम्मी, बोतली मा त दूध खतम होइ गा बाटे, पित्ती लुआवा ती और दूध ले आ मम्मी। ओ गुड़िया, कौनो मेर के बहकाए रहा बच्ची, बहकाए रहा, अब मालिक आवत है, पैसा मांगित है, तब दूधे का जुगाड़ लगाइत है। चुप होता पित्ती, अब मम्मी दूध लइहैं कहूँ ते। का हो घसीटे मसीटे, गोड़वा में जाता बान्हे हो, हाली हाली नाहीं चल पउते हो? आय, हुआँ ईंटा नाहीं है, मिस्त्री बैठा है। मेहनत करे के ना कहो, हराम का पैसा चाही, काम चोरी करत हैं। ओ मालिक, मालिक हो, हम का कहत रहे ना कि हमें रुपया का बहुत ज्यादा जरूरत है मालिक, हमें आज कुछ एडवांस दे देते हो। हाँ मालिक, ये देखिए खाली और भाई हमें छुट्टी चाही। आज हमरे बिटिया के विदाई है, उनका सगाई कइ देना है, तो विदाई है, हमें घर कुल इंतजाम करे के, देखभाल करे के। पैसा मालिक कुछ एडवांस मत का ज्यादा दे दियो, बहुत खर्चा है। काम करो काम, पहिले दाम बाद मा लिहू, लेकिन तू तो पहलवे दाम लइ लेथू, काम बाद मा करत हू। अभी तोहरे लगे केतना रुपया एडवांस होइ गवा, ओकर पहिले काम कइके दाम पटाओ। ओ बाबू, नाराज ना हुओ, इनका सारी स्थिति हम जानित है, इनके चार पाँच छह बिटिये बाटिन, और सारी जिम्मेदारी इन्हीं बेचारों पे, केतना मेहनत करत ही, और जियावत पालत पढ़ावत लिखावत ही, दो तीन बिटियन का तो नबकाए लिहिन, एक आध ठो के सदियो कइ लिहिन, तो न ज्यादा जरूरी है। और देखो बापू, तनका रहम खाओ इनके ऊपर, और मनई है तोहरे, देखो, पाँच ईंटा, छह ईंटा से ज्यादा नाहीं ले जाते। और ये बेचारा 30 ईंटा, 40 ईंटा एक चक्कर मा ढोवत ही, तनका इनके मेहनतियो का ध्यान दिया करो। हाँ, का बात बाटे रे? ई कहिया से त मेहरारून के तरफदारी करे लागी? ओ बाबूजी, आप गलत समझत हो, मेहरारू नाहीं है, मजबूरी के मदद करित है, बहुत मजबूर ही बेचारी। पाँच बिटिया छह हैं इनके, इन्हीं के सिर पर है सारा जिम्मेदारी, सारा बोझ। बेचारी पढ़ाइन लिखाइन, दो तीन बिटियन का कौनो लायक बनाइन, सदियो किहैं, तब उनके विदाई है आज, तब मदद कइ दियो बाबू, मदद कइ दियो। बड़ा मददगार होइ गयो है, ऐसन मदद हम करा करब ना, त करोड़पति से रोडपति होइ जाब, रोडपति। हम जाइत है सारे, नहीं तो तोका जौन करे के होए कर। ई जवन मूड़ पे लादे है, ईंटा बहाओ, और लियो रुपया लियो, जाओ अपने बिटिया के विदाई करो, आज तहार छुट्टी। जुग जुग जियो मालिक, तहार भगवान दिन दूनी रात चौगुनी बढ़ंती करे। तहरन वजह से हमरे बिटियन का जान ले जिंदगी सफल होइ गया है। हम कुछ कइ पाइत है, तहरन वजह से अपने बिटियन खातिर कुछ कइ पाइत ही। भगवान हमरे छोटके मालिक कहिया सदा सुखी रख्यो। हम छोटा मालिक काहे कहत हो? हाँ? हम तो तोहरे बराबर का है ना, जौन उमर तहार है तौन उमर हमार है, कौनो बात नाहीं। हाँ, हमरे बाबूजी के बाती के नाराज न होयो। हाँ, उनके बतिये वैसे है, उनके बाती पर नाराज न होयो, बताई दीत है हम। नाही छोटे मालिक, हम कौनो नाराज नाही होइत है। हम तो जान लिया आपकी यहाँ काम कइके, नौकरी कइके जान लिया कि बहुत सुकून मा हन, दुइ जून के रोटी तो भला खाइत है, हमार बिटिया खातिर नहीं। 24 घंटा मा एक रोटी एक चक्कर मिलत रहा मालिक, आपन दुख काव कही, तुम्हें सब कुछ पता है। ए मम्मी, दूधवा ला, मुन्नी लुआवा ती, देखो नाहीं तुपाती। बस थोड़ा देर और बहका रहा बिटिया, थोड़ा देर और बहका रहा, बस चली थी हम। लियो, लियो, रुपया पकड़ा और बिटियन का अपने संभारा, जाओ अपन घर देखो। ठीक है छोटे मालिक, आपका बहुत बहुत धन्यवाद। अब काल फिर हम आइब काम पर, आज अपने बिटिया के विदाई कराई दी, एकरे बाद। ए बिटिया, हमें माफ कियो, तहार का ख्वाहिश रहा, का नाहीं रहा, हमें नाहीं पता बिटिया, ना बतायो कुछ, लेकिन जितना हमरे यथाशक्ति जुहान, उतना हम इंतजाम किहन, दान दहेज दिहन। अहे बिटिया, कुछ ऐसन कियो कि हमार इज्जतिया राखियो। ऐसन काहे बोलत ही मम्मी? तू अपने बिटिया पर भरोसा नाहीं है? आ? कितना तपस्या कियो हमरन का पालू पोसू, पढ़ाई लिखाई, खियाई पियाई, तो हम सबका समझित नाहीं है? आ? हाँ, हमार बिटिया समझदार ही, लेकिन एक सीख हमार याद रखियो। जाके ससुररिया गरब जनी करिहा, सबके बिठा के तू पलक कोठे रखिहा। हाँ मम्मी, हाँ, हाँ। बड़े के आदर दिहा, छोटे के सनेहवा, इहे बा सुताल जिन पहली पहली नवा नवा बिटिया बिदा करत ही, रुआवत ही कि गावत ही, कि समझे नाहीं आवत बाटे। मम्मी, जौन कुछ तू कहो, सब कुछ हमें पता, सब कुछ हमें पता। तोहार सिर हम कब्बो नीचा ना होए दिया मम्मी। जल्दी बिदा बादी करो भाई, जल्दी बिदा बादी करो। मेहररुआ का देरी होता है और सट्टा बयाना लिहे है इनकहूँ। एक दुलहिन पहुँचाई ओकरे घरे, फिर दूसर दुलहिन उठावे जाके बाटे। हमें बहुत लेट होता है, हम घर के मालिक। दीदिया, दीदिया। दीदिया, हम दीदी तात, हम मम्मी, हम दावा दीदी तात। नाहीं, नाहीं, तू ले लियो। तू काहे दाबू दीदी तात, दीदी तात? हम दाबा दीदी तात। दीदी, हम तलवा, तले तात। चुप होइ जा, चुप होइ जा हमार बहिन लोग, चुप होइ जा। हमार तोहार इतने साथ रहा, लेकिन हम कहूँ दूर थोड़ी न जाई थी, हम फिर आइब, फिर आइब, और फिर अपने लगे हम तू लोग का बुलाई लेब। जितना यथाशक्ति हो सकी ना, तोहार लोग का हम मदद करब। अगर हमरे घर परिवार ससुराल वाले भले निकर गए, अच्छे मनई निकरे, तो ठीक है, हमरा जिंदगी सुफल रही, तोहरन के जिंदगी सुफल रही। ए हमार बहिनी, ना रो, ना रो। आ दीदी, हम कही थी कि ए दांत उत, दांत उत, हम आउत तलवा, तलवा, तले ताते। हाँ, और का? बहन होई के जा सकती तो हमहू सब बहन होई के तन के साथे जा सकी थे। नाही बिटिया, तोहरे लोग आज नाही जा सकते, जाए दे अपने बहन का, जाए कुछ दिन रहा रामी, जाए घर परिवार के सबके नियत बरकत जान ले, तब जाए वाले तोहरे लोग। नहीं आज जाओ बैठे तो घर वाले बोलाए कि अपना आई चार ठो लरगहना लेके आई। नहीं ठीक है बच्ची, समझदार हो सब जनी, बस दुइये जनी तो छोटी, हाँ तोहरे दु जनी तो बड़ी हो। आ तू दु जनी के पठाई दिया बेटा, छोट छोट बाटी तो इन्हें सबका केकरे जिम्मे पर छोड़ के हम कामे पे जाबे? हमें कमाओ ढूंढबो करब जरूरी है। हाँ समझो, रो ना, चुप रहो दीदी, फिर आई हैं घूम के। अरे वाह घर मालिक, घर मालिक हो, काहे देर लगाए हो भाई? अब्बा हम डोला लइके छुच्छे चला जाब। ई डोला बन्हा है, हमहू बन्हा हन, दूसर दुलहिन लावे कहे कहित है। ओ घर मालिक। हाँ बाबू, जात ही, जात ही, बिटिया के विदाई होत बाटे। जात ही बिटिया हमार, थोड़े कुछ और सिखा समझाई दी। भगवान भला करिहैं, जैसे जैसे भगवान है जनिहैं कि तो ससुरे में रहबे करिहैं कि तो अइहैं यही नैहरे मइहाँ, यही एड़ी खियाई इनका। यही दखिनहा हुआ हमरे बिटिया का मेरी मेर कहत रही, जौलिक मरद रहा, जौलिक उतान रही। कहो तज दिहिस बेटवा हमार चला गए। हाँ, नहीं तो ये इनके पखनम पानी न लागत। मम्मी, अरे हमार मम्मी, हमें ना भुलायु मम्मी। अरे या हमारे बिटिया, हमारे बिटिया। अरे मम्मी, मम्मी। ए बिटिया रानी, अब रो ना, ज्यादा ना रो। चलो, चलो डोली में बैठा दी, खुशी खुशी जाओ अपने ससुरे बहिनी, राज करो, जाओ। ए अम्मा, अम्मा हो, हम तुहें बलावे आन ना, तू ही का नाई, देरान जेठान सबका बलावे आन ना कि चलो आज हमरे बिटिया के विदाई हवे कि तो केउ देखी नाई परेउ। केउ जनी नाई देखानी तो हम कहन कि चले कुछ पर प्रसाद दे आई। ई बिटिया के ससुरारी से आवा रहा, अब बहुत मिठाई आवा रहा और घरे रखा बाटे, तो अम्मा हो तरा लइ लिया, अपना खाइ लिया, आ कुलिन घरन वालन का दइ दे, सबे खाइ लिया, और जरूरत लागी ना, त आयो हमरे घरा से लइ लिहो। अरे वाह, तोरी अत्ता ते हिम्मत रे, त हम्मे लाए है लड्डू दिया, तो का समझे, का समझे हम्मै? आ का हमरे हमरे लगाए हो, हमरे घरा, हमरे घरा? लइ जा तू आपन लड्डू तोहरे घरा। हे अम्मा, हमार बात कउनो बुरा लाग हुआ, गलत लाग हुआ तो हमें माफ कइ देउ। हे अम्मा, लेव खाइ लेव लड्डू ना, हमरे जी का तसल्ली आ जाए कि हाँ, बिटिया का बियाह किहन, विदाई किहन, हमार के परिवार रहा, भले मुहारे नाई आवा, लेकिन हम लइके गएन मिठाई ते खावा, तो लइ लेव, खाइ लेव अम्मा। ना हम खाब तोरे दीन मिठाई, आ ना हमार एक्को पतोह खइहैं, ना एक्कहु नाती खइहैं, ना एक्कहु नातिन खइहैं। लइ जा तै ठूस, तोरे पाँच पाँच बिटिया बाटी, उन्हन का ठुसाव तै जाइके। का जनी कउने मिट्टी के बनी है ई मेहरारू, एतना तसीहा दिहे के बाद, एतना सासत किहे के बाद, तब भाव, तब भाव देखो कैसे बुआटाया से खड़ी ही, ना झही, ना झुरान, ना कुछ, एतना सतायन तोका, तब भाव तू आवत ही अम्मी, अम्मी, अम्मी करे रे, हैं? हम नाई खा सकते ना लड्डू, के जाने दादा काऊ मिलाए हुआ, बदला लिए के मारा। नहीं अम्मा, हम इतना घटिया कब्बो नहीं सोच सकित। आ कुछ भी कियो, कितना सासत हमार कियो, लेकिन हमरे दिल में मलाल नहीं है। हम सोचित है कि चलो ठीक है, हमरे साथे कुछ गलत भवा तो भगवान हमें हिम्मत दिहिन, हिम्मत दिहिन, हम मेहनत मजूरी कइके अपने बिटियन का पाल लइ गएन। जानत हो अम्मा, जौन बिटिया के सदिया किहन ना, इतने बड़े घर में शादी किहन ना, लेकिन हम का किहन, वनी भगवान की इंतजाम करे के रहा। सरकारी ऑफिसर हैं दामाद हमार। हाँ, हमरे बिटिया कहिया ना पलकों पे बिठा के रखी है, पलकों पे। अरे भात रे पलकों पर, जेकरे रहा का ठिकाना नाई छान छप्पर पर, ते बैठी पलकों पर, हनका घुघुट्टा हाव कह दिया खाओ। ए मम्मी, तू का पीछे पड़ी हुई एकदम में से नी। नाई लीहैं दादू लड्डू, नाई खइहैं तो नाई सही, ला हम सब खाइ लिया जाई। हाँ, नहीं तो हमरे सब कब्बो दादी का बुरा नाई कहन कि दादी तू ऐसन काहे करत हो, काहे हमरे सब का नाई महात हो। बिटिया होई भले तो हम सब तोहरहिन आल औलाद होई। हाँ, लेकिन नाई दादी मन, ए मम्मी, लौटा ले चला लड्डू, लाओ लौटा ले चला, हम सब खाइ लेबे। आ मम्मी, ताती का लत्तू ना दियो, ताती बहुत अलामिन पातिन। ताती अलामिन पातिन, ताती अलामिन पातिन। अरे मोरी मैया, ई का कहि गई छुटकी? अरे ए बिटिया, चुप हो जा, चुप हो जा, ऐसा नाई कहा जात। चुप हो जा ना, बारा बहुत हम तो हैं। इहा कुल, इहा कुल तो ता सिखावत है अपने बिटियन का, चुरैलियन का, रछसिनियन का, भच्छिनियन का। हमरे बेटवा का भच्छ लेस, हमारे बेटवा नाई देखाए परा तब से। नाही अम्मा, हम कबो कुछ नाही बिटियन का समझान कि अस काव कि वस काव, केहू का कुछ नाही सिखान समझान। नीक सवाए बेकार कुछ नाही सिखान। काहे से बड़ी हुई है तो हमरे से रहुए बीती। ई नाता हम सोच समझ के चाल चलित है, जौन चलित है। वाह, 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 जवन सच्चाई रहा सामने आइग। चाल चलत ही, चाल चलत ही, आइग हमरे समझ मा। ई चाल हुआ दादा, चाल हुआ है। ले, ले, लड्डू चली जा, चली जा हमरे आँखी के सामने से लेके चली जा, अपनी कूड़ा करकट लेके चली जा। ए मम्मी, इतना समझदार है का तू चुप खड़ी हो? कब से दादी दुत्कारत ही, भगावत ही, बारह भरवा तू का आपन नाई समझत हिन, ना हमही सबका समझत हिन। अब ये कहत ही बिटियन का समझा। अब बताओ, हम सब इतना समझदार नाई कि हमसे के प्यार करत है, के नफरत करत है? ओ दादी, दादी हा, अबहीं तोहरे देहिया में जंगरा है ना, ऐसे ना रहबू। एक दिन भुइयां पकड़ के चलबू जरूर। उ दिना सोच लिया कि जाने हमही सब कामे आई, एक बूंद पानी तुहे दी दादी हो। ओ समयवा पे एक गिलास पानी के पियाई दे, ते ही जान लिया बहुत बड़ा है, लेकिन दादी तू नाई समझत हो। हम सब स्कूल में पढ़े ना दादी, बहुत नीक नीक बात पढ़ावा गए, केहू से ईर्ष्या ईर्खा नाई करे चाहिए मेर का। अले ले ले ले, ई दखिनहिया के चुरैलिए तो कुल बड़ी ज्ञानी ध्यानी होइ गइनी ले दादा, ले दादा। का घोलि के पियावत ले, या दखिनहिया। हे अम्मा, हमें माफ करो, हमरे बिटियन का माफ करो। एक दाई कहित बा, "लइ लो लड्डू या खाइ लो, हमरे जियरा में तसल्ली होइ जाए कि हमरे बिटिया ससुरारी से आवा रहा, तो हमार बूढ़ा सास खाई नहीं, लइ लो, खाइ लियो।" तू ही लात के भूत, तू बाते ना मनबू। लाओ मारी यही एड़वा लइके, आ तहरा लड्डू ढमलिया के जाए गाँव के वह पार परे। बस लड्डू, लड्डू, तहरा लड्डू होइ जाई। हाँ? हम कहित हई मालिक कि हमार कहा मानो, हमार कहा मानो, आँख खोले रखो। और देखा करो कैसन कैसन तिरिया चरित्र देखावत ही। हाँ, अरे जहाँ साँप जाती ही ना, तहाँ तेकर घर बर्बाद कइ देत ही, घर। ये का कहत हो? लड़कवा हमार कहत है तो ये हमरे लिए लकी हैं, हमार जौन काम छुई लेत ही तौन हमार जानी होइ जात है, आ तू ऐसन कहत हो। अरे मालिक, अब लड़कवा आपका का जाने, पतोहिया झटोहिया तो हमारे तो हुआ, ऐसे ना हुआ तो का मर्द छोड़ के ओका चला जात। एकदम कुलच्छनी, कुलच्छनी, जकरे यहाँ साँप जाती तेका बर्बाद कइ देती। देखा किहो, तोहरे बेटा पर डोरा डाली, फिर तोहरे घर मा डोरा डाली, जाना, घर बर्बाद कइ दी। तो सम्हरा रहा मालिक, अब हम जाइत ही नहीं, केउ आई जाई तो कही कि का बूढ़ा बतुआत ही मजे मजे। तो मालिक हो, ओका काम से निकाल दियो, हमार कहा मानो तो काम न दियो ओका। हाँ। मालिक, ओ बड़े मालिक। अरे अम्मा, तू हियाँ का करे आयु कैसे? काहे? सारा दिन तू यहाँ बार आवारागर्दी कर सकत हू, जंगल जंगल घूम सकत हू, हम कौनो काम के घरे नहीं जा सकी थी? बढ़िया आइन, का करत हू? मालिक, आ मालिक, छोटे मालिक कहाँ गइन? उन्हीं से काम रहा हम्मे। जे तहार छोटे मालिक हुआ ना, वनहू को मालिक हम होई, त हम बैठा है। जौन जरूरत हुए तौन हमसे बताओ। छोटे मालिक के कौन काम लाग गए तुम्हें? डोरे डालती हुए हमरे लड़का पे ना, हैं? राम, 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 ई का कहत ह मालिक? हम तोहरे बिटिया समान है, ऐसन शब्द भला तू तो न कहो। आय? मालिक कहे रहे कि मने छोटे मालिक की हमें आम का लकड़ी आन दियो हमरे खातिर, तो हम उनका रखा तो वही हम जंगल चली गए ना आम का लकड़ी बीने छोटे मालिक खातिर। वही से हम पूछत रहन कि छोटे मालिक का आम का लकड़िया दे दी। आए गए तू लकड़िया लइके, लाओ, लाओ, लकड़िया के हम इंतजार करत रहन। हाँ, छोटे मालिक, हमने लकड़िया, नीचे गिरा लकड़िया को ना उठाना, सब हम हाथे से तोड़ तोड़ के लाना, साफ सुथरा लकड़ी है। तो ले जा छोटे मालिक, ले लकड़िया। का रे हे घोचुआ, 20 बीघा मा आम का बगीचा लाग है, तुहे एक मुठा आम के लकड़ी नाहीं मिलत रहा, हमन करे भरे का? जौने मेहरारू का भेज दियो आम के लकड़ी लावे, का तोर इरादा है? अरे बाबूजी, तू तो वैसे ही एकदम से फिरंटा रहत हो, पता नहीं का, हरदम ताव पर रहत हो। अभी बेचारी गइन तोड़े लाइन लकड़ी, तो चार पैसा कमाई ली हैं। यह ना तो हम कहे ना, आम तो पेड़ तो बहुत है, लकड़ी बहुत है। हमार मतलब वह नहीं समझो बाबूजी। तू हमका का एकदम में से मूर्ख समझ लिए हो? हम सब कुछ समझित है। जब से ई मेहरारू आए ही तहरे जिंदगी में ना, तब से सब कुछ तू उल्टे पुल्टा करत हो। कुछ भी तहरे दिमाग नाहीं काम करत कि ढंग से कोनो काम करो। का बाबूजी, तू मेहरारू मेहरारू लगाए हो, बेचारी गरीब ही, दुखिया ही, तो कुछ काम कर देती अपने यहाँ, कुछ पैसे कमाई लेती, ले जाती अपने लड़कन बच्चन का खियावत जियावती। एमा तहार काहे फटी जाती? हे सारे, नहीं तो तमीज से बात किहे हमसे, हम तुहार बाप होई, बाप। ओ बाबूजी, काहे इतना गरमात हो कि तो तुही यहाँ से हट जाओ कि तो हम ही हट जाई। यतना नकद्दर ई लड़का हमार होइगे, के जाने का या का होइगे। ई देखा, ई देखा, हम तोहरे खातिर साड़ी लायन है, देखो कैसन बाटे। अरे वाह छोटे मालिक, तो बहुत सुंदर सुंदर साड़ी हैं दादा। ओहो, देखे लालच लागत है। त यमहा ललचाए वाली बात कवन है? ई तोहरे न खातिर लायन है। वह एक साड़ी देखित है तू कितना दिन से पहिनत हो, हमें बिल्कुल भी अच्छा नाहीं लागत। त देखो, हम पाँच सात साड़ी लाए देहन है, रोज एक साड़ी पहिनो, नवा नवा साड़ी रोज। ई देखो सारे का, कैसन धन लुटावत है एक गैर मेहरारू खरती, जेकर न ठिकाना, न मर्दक ठिकाना, न घर, न दुआर। बताओ, एकर वकर कवन रिश्ता है? ये जरा कहत है कि उठाए कसटवा आ चुरकिया से एड़िया तक काटे के शुरू कर दी और काटी धरी। अरे नाही, नाही मालिक, बड़े मुश्किल से दुइ रोटी जुड़ाए जात है, वो आपके बदौलत। ये आपका बड़ी एहसान बाटे हम पर, हम एका नाई ले सकते हैं, ये बहुत कीमती लागत है, तो हम एका ले लेब तो लोग का सोचिहैं, नाई ठीक लागत हमें मालिक, हम ना लेबै ई साड़ी। देखो, हम जवन कहित है, तवन चुपचाप सुन लियो और मान लियो, ठीक है? साड़ी एका लइ लियो। और हाँ, एक बोरी चाउर, मतलब 50 किलो चावल और 50 किलो आटा हम मोटरसाइकिल पर लादे है। और चलो हमरे साथे मोटरसाइकिल पर बैठो, एका साड़ी लइ लियो। और साग सब्जी जवन कुछ तुहें चाहत हुए, चलो हम रस्ता मा खरीद देई। और चलो हम तुहें तोहरे घरे पहुँचाए देई। अरे नाहीं, नाहीं मालिक, ऐसन कुछ ना करो कि सब हम ऐसे मुँह पे ताना मारे। देखत हो लोग वैसे ही कुल बोलते हैं, कहते हैं, लेकिन हमें मजबूरन काम करे के पड़त है। का करी, ना काम करी तो हमारे लड़के बच्चे भूखन मर जाए। देखो, हम तुहें समझाइत है, लोगन के काम का है, लोग तो कहबे करिहैं, लोगन के काम है काहे का। आओ तू हमरे साथे आओ, मोटरसाइकिल बैठाई तुहें। करव सरऊ, तू करव अपने मन का, तू मिटाए देबो हम्मे, लेकिन हम ऐसन हुए न देब। हम तुहे अपने जायदाद से बेदखल कर देब, बेदखल। अब देख, एम्हा गलती हमार कौनो ना, सारा गलती तहार है। यक्कै छोट बिटिया लायू, तो वही के नाप के 50 सेट हम लई दिहन है। और बिटियन का लइबे नाई किहू नाई, उन्हों सबका खरती लई दीत। का करी मालिक, और कइयो दिन से काज करत रही, स्कूले नाई गई ना, तो आज तीनों चारों जनी का भेज दिहन स्कूले। आ एक जनी तो गवाई किहिन अपने ससुरे, तोहरे बदौलत शादी बियाह कई दिहन उनके। अरे कुछ नाई, हमरे बदौलत नाई, अपने अपने भाग तकदीर से सब करत खात है। अरे रे रे, 10 रुपया केहू केहू का फ्री मा नाई दिए वाला है दादा रे दादा, ये तरह कुल्ली धन दौलत। कौने नाता, कौने नाता इतना मेहरबान भय हो, हे परदेसी, कौने नाता? का रिश्ता बाटे? कौनो घिनौना रिश्ता है तारे दोनों जने का, तब इतना मेहरबान भय हो। अब केउ अपने मेहरी खातिर इतना नाई रुपया न्यौछावर करत है, जतरा तो उड़ाए बाटे। दादा रे दादा, मोटरसाइकिल बैठाए का, राशन पानी लाई का, सीधा भूखा लाई का, कपड़ा लत्ता मोटरसाइकिल पर धइका बैठ के चिपकाए के लेके आए हियाँ छोड़े, तोहरे तिनचो शर्म नाई लाग। का रे हे घुघुटाही, कौन रिश्ता है तोरे दोनों मिला के? काहे अम्मा, तू हरदम काहे गलत सोचत रहत हो? आ? हम भाई बहिन के रिश्ता है हमरे दोनों जने के, और कौन रिश्ता है? हमार भैया हुआ ये, भैया। वाह, वाह, वाह भैया, ऐसे बहुत भैया का हम देखेन, भैया कहत कहत सैया बनाए लेते हैं। बस, बस, अब बहुत होइ गए अम्मा, बहुत तू हम्मे सतायो, बहुत सतायो, यहाँ तक कि घर से निकाल दियो, हमरे मर्दे का सिखाए पढ़ाए के हमसे अलग कराए दियो, दूसर उनका शादी कराए दियो। बहुत हम सहन, हमरे बिटिया रोटी तरसिन, लेकिन आज तक हम कुछ भी नाई कहन, एक जबान नाई कुछ कहन। इतना केउ मेहरारू सही नाई जितना हम सहन है, लेकिन आज तक कुछ भी नाई कहन है। लेकिन अब हमसे बर्दाश्त न होई, जन भाई बहन के पवित्र रिश्ता का ऐसन तू लांछन लगावत हो। ये बेचारू हमरे खातिर, हमरे बिटियन खातिर भगवान खड़ा भए है। काम करी थी इनके खिया, लेकिन मजूरी से ज्यादा दाम हम्मे दिया था कि हमारी बिटिया दो रोटी खा सके दो टाइम। लेकिन अब न सहबे तहार, अब न सहबे। वाह, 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 पंख जामि गए, पंख जामि गए कल्लहिया जल्लहिया के, घुघुटैया के। अब बोली निकरे लाग, बोली निकरत है तो निखर ले हमरे घर से। निखर जा, हम कहित है, हम इतना अंधियर नाई देख सकित, ही लगे निखर ले हमरे घर से। ओ माता जी, नाराज काहे होती हो? अभी घर छोड़ के बेचारी जाई त कहाँ जाई? आ देखो, एक लड़की का शादी की, शादी में तू नाई आयो। अरे, भले बहुत गलत लागत ही है तुहें, लेकिन उ नातिन तहार रही, हाँ? बोले, बोले दहिजरू, तहार दाम लाग है, वह बिटिया के मियाँ है, त सुफल नाई हुआ कहे। एक कह दू रोज मा वह भाग के घरे आई हैं, उनका वह बसर न लागी ठिकाना। यही दखिनहिया के छाती पर मूंग दली बिटिया। हाँ, पांचों बिटिया के यही पालें, एक्को का बियाह घरे न बसर होई, देखी घा लेव। अरे बाप रे बाप, इतनी कड़वी बोली सुन के सही के कैसे केउ रहा है? ओ बहिनी, एक काम करो कि अब केहू बात ना सुनो, और जौन जे कही तौन ते अपने मुँहे कहा करी। चलो मोटरसाइकिल पे हमरे बैठो, हम लइ चली तुम्हें अपने बंगला पर छोड़ी। वह बंगला खाली पड़ा रहत है, केउ रहत वहत नाई है। चलो तू वहीं रहो। हाँ, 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 जा, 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 तै तो उहे चाहत है, तै उहे चाहत है, फ्री का मेहरारू पाई जावे। आई, ए घुघटहिया फ्री का मर्द पाई जाई, जा। अरे हे खूसट बुढ़िया, जहाँ जबान है वहीं रोक लियो, नहीं राखी लगा के तहार जबनिया हींच लियब हम। बाप रे बाप, बहुत कठोर है यह घर के मनई दादा, बहुत कठोर। हमरे तो झिन झिन बिटियन का देख के इतना दया आइ गए कि हम कितना रुपया बिटियन के ऊपर न्यौछावर कइ देहन। लेकिन बताओ, ये घर के गार्जियन हुए, दादी हुए, बताओ बिटियन के। का करी हम, का करी? अब केउ का करे, जे अपने कर्म हम आग लागा, तो केउ का कह सकत है? सब बहुत हमरे पाँच बिटियन का देख के गरुआत है, लेकिन हम कबो नाई गरुआनन कि हमार पाँच बिटिया है। रो ना, रो ना, हम तहार दुख दूर करब, हम तहार साथी बनब। चलो, चलो हमरे साथे। आही रे मोरी मैया, केतना बढ़िया नरम नरम कपड़ा दादा, जैसे मक्खन। अरे एकदम मखमल के कपड़ा है, मखमल का। एका पहिन के तो हमार बिटिया एकदम से परी लगी है, परी, हूर के परी। अब कहाँ एक्कै मेर का है, साइज साइज कहता है दादा, कुल बिटियन के ताई हमरे कपड़ा है। वाह, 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 गजब नजारा। और का गजब नजारा है ये है, जौने बिटिया का ओका खुद का बाप नाई खिलाइस, तौने बिटिया का ओका सौतेला बाप खिलावत है। अरे अम्मा, पीछा कइ के यहू सब जनी चले आयो, कहूँ त भला हम्मे सुख से चैन से रह दियो, कहूँ। पीछा ना करा जात त महारानी तार असलियत कैसे पता चलत? कवन असलियत, कैसन असलियत? मेहनत मजूरी करीत है, पैसा पाइत है, लड़कन का खवाई जियाइत है। इन्हीं बाबू थोड़े दया दिखाई दीन, थोड़े ज्यादा पैसा दे देते, कपड़ा लत्ता दे दीन। और का तोहरे सब जाना चाहते? जौन कुछ है तौन सामने है, तौन कुछ हम बताई दीत है। अरे रे रे रे, ओ हो हो, बेचारी। बहुत बढ़िया करम करत ही बेचारी। ओहो, मेहनत मजूरी, आहा। हाँ, हाँ, सही बात है। इतना मेहनत करत ही बेचारी, इतना कमर तोड़ मेहनत करत ही, मजूरी करत ही कि एकर कारनामा एकरे समधियाने तक पहुँच गए। छी, छी, थू, थू, छी, छी, थू, थू, लोगवा करत हिन। आ एकरे बिटिया का घर से निकाल दिहिन। का कहा तू छोटका? अबहीं हम कलिया बिटिया की विदाई करन है, तई तू का कहा तू? जवन भी कहित है ना, तवन कान साफ कइ लिया, सुन लिया। तहरे समधियनवा ना लोग हल्ला करे है। हाँ, कि तहरे पतोहिया का महतरिया दूसर मरद कइ लिहिस, दूसर मरद कइ लिहिस। हाँ? त वही कुल इज्जतदार मनई हिन, तहरे बिटिया घर से निकाल दिहिन, कहिन बेइज्जत के घर के बिटिया बहिन हम ना राखब। जाओ, जाए के पुरन के घरा देख लियो, आए के खड़ी बाटी बिटिया रानी तहरे, रोवत ही, धोवत ही, अछनवा धार के, कहती कवन मुँह लगाए के मम्मी के लगे जाई, त मम्मी के लगे वह नाई है, त मम्मी जाए उनके लगे, जाए के देखो जाओ। अहे रे मोरी मैया, अब हम का करी दादा? केका केका कवन मेर के समझाई? हे भगवान। समझावा नहीं महारानी, जे देखत है तो सब समझ जात है। के कहूँ मजूरी करी तो मजूरी भर दाम पाई, के ऐसे फोकट का इफराद का नहीं लुटाई देत है बिना कौनो मतलब का। जाने तो सब मतलब का निकारत है, मतलब समझियो एका कि नहीं? और नहीं त का, सब यह बात करत है कि का नाता है कि कौनो परदेसी दखिनहा पर मेहरबान है, इतना धन लाए लाए के लुटावत है, का बात है? हे भगवान, हम कवन ऐसन पाप किए है कि हमार खुशी तुमसे बर्दाश्त नहीं होता, हमें हमेशा सतावत रहते हो। कौनो मेर कइ के ठीक बियाह के पठाएन, फिर लौट के हमरे मुड़ा पहला दी गए। अबे चार ठे ऐसे रहे, सचा नाचू ने बुग्गा चार के पढ़ाई लिखाई जे पाला बियाह गवन के अपने घरे जे, लेकिन अब का करी? हे भगवान, तहार रास्ता सब देखत बाटे। छी छी थू थू करत है, बेइज्जती वाला रास्ता तू चलत हो। अरे हे बुढ़िया काली नगिनिया, कहाँ लुकान ही? कौने बिल मा घुसरी ही? आव, आव फंड मार के खड़ी होइ जा काली नगिनिया, आव हमरे सामनवा आव। जिंदगी भर तू हम्मे डसी हुआ है, अपने बिटिया खरती आज हम तुहू से खतरनाक होइ गएन है। आओ, आओ कि तो आज तू हम्मे डस लिया, और कि तो हम ही तुहे डस लिया। ओ नगिनिया। अपने बुढ़िया के बारे मा ऐसन बोलत ही, तोरे शरम नाहीं लागत? नागिन डाइन हुए बुढ़िया हमार। तहार बुढ़िया तहरे लिए देवी है, हमरे लिए तो नगिनिया से ज्यादा खतरनाक ही। कहाँ लुकवा छुपवा का लुकवाए हो? सामने लाओ, सामने लेके आओ बुढ़िया का। ना बहलन घरा मा तो हींच के हर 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 लेके आई बन है हम। घर मा नाहीं हिन, और घर मा तू हलिउ ना, घर मा बूढ़ा नाहीं हिन। जाओ, जहाँ हेरे पाओ, तहाँ घिर्राओ, चाहे मारो, चाहे गरियाओ, हमसे बूढ़ा से नाहीं मतलब है, कुछ भी करो बूढ़ा का तू। हे मम्मी, रह दो, हे काकी से ना झगड़ा करो, काकी तो कुछ नाहीं कहिन, ना कहा काकी का कुछ। ए बिटिया, तू परेशान ना हो, तू परेशान ना हो, तहरे जिंदगिया मा जे आग लगाइस है ना, तेकर दुनिया हम फूंक दिया, फूंक दिया, अब हम छोड़ब ना। हमरे बिटिया का घर उजाड़ के अउ गई बिल मा घुस गई। कौने बिल मा घुस गई ए नगिनिया? का हो बहिनी, हम्मे बलावत हो, हम्मे नगिनिया कहत हो? ऐसे जात रहन, सुनेन अब बुढ़िया नगिनिया लौट परन, कवन बेजा किहेन दादा, केका डसेन है हम? तोहका नाई कुछ कहना काकी, हम तुम्हें देखबो नाई कहना, अपने बुढ़िया गोहरावत रहन। अब देखा ही है काकी, ना आना दाना पूछा जाए, ना कपड़ा लत्ता पूछा जाए, घर से यह मेर का निकाल भाई दी, जैसे केहू मुअबे ना करे। कौनो मेर का जियान पालन लड़कन बच्चन का, बिटिया कहिया कौनो मेर का कुछ शादी ब्याह कियन। हो गई ओकरे ससुरे, कुलिया का जनी काव काव कही आई है दादा की का महतरिया यह करत ही, वा करत ही, वा कर। अब इनके ससुरे वाले ने निकाल बहाय दीन घर से। और जौन गहना देहे रहन, ओहू पाए रही, सोने का कुल लई लिहिन, अब पितरी का पहिरा के पठाई दिहिन। अब कहिन का है कि जाओ निकल जाओ हमरे घर से, हमरे जिंदगी से, अब दोबारा आयो ना। ऐसन गन्हौरी महतारी की बिटिया के हम ना राखब। तो ही बताओ काकी, कवन हम गन्हौरपन करी थे? केहू घरे ना जाब, मजूरी मेहनत ना करब तो चार पैसा कहाँ पाइब? ना पाइब तो लड़कन का कैसे जियाइब? जा बच्चा, ई तो तहरे साथे बहुत बड़ा अनर्थ होइ गए। अरे दादा, ओकर आँख अन्हराइ जाए, लूल लंगड़ी होइ जाए, कानी खोदर होइ जाए, दाँत गिर जाए, मूड़ के बार झरि जाए, गोड़ हाथ टूटि जाए। जे यही मेर के करे बिटिया के साथे दादा, बिटिया बाभन होथिन, नीक न कर पाओ तो बेकार नाई करे के चाही। जा। काहे हो बूढ़ा, काहे हमरा बुढ़िया काहे सरापत हो? तू कानी खोदर होइ जाओ, लूली लंगड़ी होइ जाओ, तू टकली होइ जाओ। हे देखो, हे देखो, इनके गर्मी देखो दादा, इनके बुढ़िया के तो हम कुछ कहबो नाई किहन। हम तो कहन जे बिटिया के घर तूड़िस हुए, बर्बाद किस हुए, ते यह मेर कही जा कानी, अरे दादा, एकर माने तहरे बुढ़िया गा है कहिस है कुल। हाँ, उहे भाजी, अरे दादा, मान गयन, मान गयन, तहरे बुढ़िया ही कलाकार। नाव न लिहन कूद उठी, एकर मतलब का भय? त ई बुढ़िया काम अकेले खोबो न करे, तुहू एमहा शामिल हो। हाँ, ई पक्की बात है, तुहू एमहा शामिल हो। दादा रे दादा, बेचारी कौनो मेर कई जियावत पालत ही लड़कन का, भीख मांगे चाहे मेहनत मजूरी करे, के झांके नाई जाते हो, अब और घर फूंका जाते हो ओकर। हे दादी, रात झगड़ा ना करे हमरे खट्टी, हमरे खट्टी क्या कुछ भी ना कहा, जन हमरे नसीब में होई तो हम पाइब। अगर ठोकर खाए के बतावे, तो ठोकर खा। जैसे मम्मी हमरे जियावत पालत हिन हमरे लोग का, हमरे लोग नाई कहूँ जात हन मजूरी करे, तो अपने मम्मी का हाथ बटाए हम सब हम मम्मी के साथे मजूरी करे जाब काकी। ना जाब अपने मम्मी को छोड़ के कहूँ ना जाब ससुरे। अब कहाँ जाबे करब? जो सब जात ही निहार भार चुगली झूठे फुरे लगाए देते, हमार घर उजड़ जात है। तू परेशान ना हो बिटिया, परेशान ना हो तू। जे राहु केतु बन के गरहन लगाए न तोहरे जिंदगिया में ना, वही जिंदगी तहार सुधरिहैं। और ना सुधरिहैं तो तकरे हड्डी का हम सुरमा बनाए के आँखी में लगाइब, आँखी में। अच्छा, अब जाओ, चली जाओ यहाँ से, जाओ पहले पता लगाओ, तोहरे बिटिया का कौनो गलती होई तब मैं निकालिस है घरा से। हाँ, पता लगाओ केकर गलती है, त सुरमा बनायो, आँखी में लगायो। जहुले के टुढ़िया मिली ना जाई, तहुले के हम यहाँ से जाब ना। हम पता लगायन है, सब कुछ पता लाग है। हमरे बिटिया के सामने सब कहा रही, कहत रहीन कि बुढ़िया तोहरे आजी आए रहीन, उन्हीं सब बताई है, घर के मनई भेद खोलिन है, त निकल जाओ तू। हे बच्चा, हमहू तोहरी वरी से हई। आ हम बताइत है कि बुढ़िया है नाई, कल्हिए ओका गठरी लेके पूरबे का जात देखेन है, त हमें लगत है उ चली गई नैहरे, कहियो नैहरे नाई जाते रही। अब इहे हुए बहिनी, चोर के दाढ़ी में तिनका। भाग लिहिस, भाग लिहिस बुढ़िया, जानिस कि गरहाई जाई, घहराई हमरे ऊपर, भाग लिहिस। त सुन लिया बहिनी, तू शांत होइ जा और जाओ अपने लड़कन बच्चन में जाओ, जैसे बुढ़िया आए तैसे हम खबर दियब तुहका, जाओ। मानबू हो हमार कहवा, ना मानबू? ना मानब, ना मानब। ओठ पे लाली, आँख में कजरा, गाल दुनो गुलगुल्ला, तोरी चढ़ल जवानी रसगुल्ला, ओ तोरी चढ़ल जवानी रसगुल्ला। का करबू बचाए के अपनी चढ़ल जवानी रसगुल्ला? अरे बाप रे बाप, ये तो केउ आइ गए। पता नाहीं कैसे गलत टाइम पे गलत लोग आ जाते हैं। एक काम करो कि तू भाग लियो, यहीं से भाग लियो। मौसी, अरे वाह मौसी, कहाँ बाटी? तिनची बहरवा आवती, बहुत जरूरी काम बाटे ओ मौसी। अरे रे मोरी मैया, हमरे अम्मा से चुगली लगावे के मारे गोहरावत ही हमरे अम्मा का दादा। अब का करी, हमार तो जियरा दलर बलर करत है। बाकी तो डराने काम न चली, डरा जाब तो ही डरवा दी। हमें फेस पर अपने गुस्सा लावे परी। का मौसी मौसी चिल्लाते हो? आ? एक ठो मोटी ताजी जवान लड़की तारा सामने खड़ी, वही मौसी का बिटिया होई। आ? तो तारा ना देखा, जौन कुछ कहा के हमसे कहो। अरे बच्ची, अब तू बिजी रहू तो वही नाता तुमसे नाई। का बिजी रहन? अब कहे अटक के बोलती हो, का बिजी रहन? बहुत तारा देखात है। अपने अपने घर के बारे में देखा और सोचा, और दूसरे का जिंदगी में दखल अंदाजी ना करो। खुद का आना दाना का ठिकाना नाई, कटोरा लेके चल दी, हम समझ गए। भात दाल मांगे आए हुए, सीधा मांगे आए हुए, तब्बा लेके आए हुए, 72 ठो लड़कन का। हाँ? हे बच्ची, हम मांगे जरूर आनन, मांगिन के हमार दुनिया चलत ही त का करी, लेकिन यह ना है कि हम मांग खाए के हजम कर लेबे। हम चाहे त का काम कइ के पटाई दीत है, और चाहे कोनो मेर कइ के सीधा उधा वापस करीत है, लेकिन हमार ऐसे दिन कटत है बच्ची, त का करी? ए मम्मी, भूख लाग। ए मम्मी, भात दाल। ए मम्मी, भात दाल। ए मम्मी, हमहू चाहे भात दाल, चाहे सब्जी रोटी, भूख लाग। ए मम्मी। चलो बिटिया, ऐसे कुछ नाई मिली, चलो केहू दूसरे दुआरी। अब मौसी होती तो कुछ हो सकत रहा, बच्ची से हम का कही, चलो। अरे रुका, रुका, कहाँ चली? तो सबका कहूँ जाए के जरूरत ना है। केहू भूखा प्यासा हमरे दुआरे पाए जाए, त का हम वैसे नाई लौटा देता है। बहिनी, बैठा, बैठा, खाना लाइत है तोहरे खत्ती। ए सुनर कलिया, जा रे जाए बिटियन खत्ती खाना ले आओ, और छोटकी बिटिया खत्ती बोतल दूध ले आओ, आ वह मलकिन खाए तो उन्हों खत्ती ले आओ। का रे अम्मा, हियाँ खैरात बटत है का? हियाँ चलो गाँव भरे का खवाओ, सीधा भूखा दियो। आ? जेतना हम कहित है वतना करो, हमार जबाने न काटो, सीधे जाओ। दादा रे दादा, हमरे डर लागत है कि हम कहूँ चली जाई, हमरे अम्मा से चुगलिया न कइ दिए कि कोनो लड़का है रहा, बतुआत रहा। हे मौसी, हम कहबे तो नाई रहनी, लेकिन बिना कहे हमसे नाई रह जात है। मौसी हो, अपने बिटिया पर निगरानी रखो मौसी, तहार बिटिया तुम्हें धोखा दियत ही। अबहीं हम देखा ना, एक ठो लवंडा आए रहा ना, और दोनों जने बतुआत रहिन मौसी। अरे गंदी गंदी बात का जनी काव मौसी, हम तो दादा, हम काव कही मौसी हो, तो अब कुछ कहो नाई चाहित है मौसी, अब समझ ही जाओ। हम सब समझित है बहिनी, सब देखित है और सब जानित है। तू आज देखी हुए वह लड़कवा का ना, वका हम रोज देखित है। सझवा का आवत है, सुबेरवा आवत है, कहूँ बगिया में मिली, कहूँ गली में मिली। जानत हो बहिनी, जवन बड़का मोबाइल दिहिस हमरे बिटियावा का, अब बतुआत हिन दोनों मिला। अरे, उ मोबाइलवा का बोलते जौन में उ सबवा छपा रहत है, उ वाला मोबाइलवा दिहिसी। आ जानत हू, बड़ा धनी है दहिजरी के पूत। मियन मियन का लावत है बिटियावा खट्टी खाए का, वही में से हमहू खाइत है। रुपया पैसा दिए, हमरो गाड़ी चलत है, हमें का करे का है? ए बहिनी, बहिनी, जौन दिक्कतिया तोहरे सिरा है ना, मर्द धोखा दिहे, वह दिक्कतिया हमरे सिरा है। तो जानो, यह दहिजरी के पूत लावत है, घर के खर्चवा चलावत है, यही से अखिया में पट्टी बांध लीत है, इसे देखी तो कुछ नहीं कहित, का करी, है नहीं तो। जाओ हमार मौसी, ई का कहत हो दादा? अरे बिटिया के जात हुए दादा, कौनो ऊंच नीच होइ जाई तो बहुत बदनामी होई। शादी बियाह करे के बाटे, हैं? कवन मेर के जिंदगी कटी मौसी, ई गलत है। हमरे निगाह में तो भाई गलत है। गाँव गढ़ी टोला मोहल्ला दुनिया जवार का कही, थू थू करी मौसी, ऐसे मुँह पर थू थू करी। ई बताओ बहिनी, तू सच्चाइये सिधइये से चलत हू, मेहनत मजूरी कइके बिटियन का पालत हू, त कवन तुहे सभे सती सावित्री कहत है? केहू किहाँ जात हू, मजूरिये करे जात हू ना, बाकी तहरे पर सब लांछन लगावत है कि यह करत ही, वह करत ही, वह करत ही, है कि नाही? हाँ मौसी, बतिया तो सही न कहे। अब देखा, एक जने सेठ रहे, उनके काम रहा मारे कुल्ले मजूरी करत रहन। बेचारू हमरे मजूरी से दे देत रहे 100-200 रुपया फादिल हमरे बिटियन पर तरस खाए के। तो सब कहा कि इतना फादिल रुपया काहे दिया था? एक जरूर कौनो बात है। ऐसे ऐसे कह के मौसी, और जानत हो, बुढ़िया हमरे गए वहाँ चून ताक लगाया, कहिस कि इन्हें निकाल दियो, निकाल दियो, काम अपना राखो। तब मौसी अब हम नहीं जाई, तब बड़ी बदनामी हमार करत रहिन सबे। तब उहै बहिनी, नीक करव तो बेकार, आ बेकार करो तो बेकार है, तो बेकार काहे न करबे करे, हैं? नहीं तो। आ का जानी कैसे के बुढ़िया तोहरे दादा, मारी से के बिटिया के जिंदगी गोड़ के धई दिहिस। लई जाओ, लई जाओ, खैरात बटत है, जाओ डुबुक्की मारो, खाओ नहाओ। ए मौसी, हमें खैरात के हराम के नाई चाहे मौसी। हमरे बिटिया खाना पाए गई है, एकर तो दाम ना दे पाए, लेकिन तो मौसी है जौन चौरा लई जाइत ही ना, तो चलो बताई दियो कौन काम करे के है, हम तोहार काम कर दीत बाटे चौरक संती। अरे बहिनी, काम तो बहुत बाटे, बहुत काम है, लेकिन का बताई, तू अकेले केतना कर पाइबो? दुई ढोह गोबर के लाग है बहिनी, ओका पाथे के रहा दादा। अब सोचत है ना कि मनई के मिल जात त सान सान दे देत, हम पाथ देते। ये हमार मौसी, तू टेंशन ना लियो, तुहें पाथे के जरूरत नाई है, हम अपने बिटियन का बलाई लेबे, सान सान दे दी है, हम पाथ देबे। चलो तू बताओ कहाँ घुरवा गांजे हियो? ये हमार बहिनी, जब पाथ देतू, तू हमार घुरवा वरुआ देतू ना, तो राम जाने तुहें हम एक पसेरी चाउर, एक पसेरी पिसान दे दीत। और अरे हमार मौसी, तो हम निहाल हो जाइत, हमार बिटिया खाती, का का हफ्ता तो खाबे करिहे। चलो मौसी, चाहे जौन मेर का, चाहे जितना मेहनत लागी, हम पाथ देब। चलो बताओ। ए मम्मी, तोरा कुल्ले गोबरा पाथ लिया जाई, तोहरे लोग का ढेर कुल्ले चाउर, ढेर कुल्ले पिसान मिल जाई ना मम्मी, तो घरे बैठ के खूब खावा जाई, कहियो भूखा ना रह जाई नहीं मम्मी। हाँ बिटिया, हाँ। अच्छा, हाली हाली उठा के बटुअर देव कंडवा ना, जगह हो जाए, तो ही कुल पाथा जाए। मिल के सब जनी कैले तो हाली हो जाए। जौली की मेहरारू रही, तौली का हम्मे आगे पीछे दबके रहे के पड़ी। दादा, कहूँ हमार चुगली न कइ दिए हमरे मम्मी से। हाँ, यह ठीक रही। अब मम्मी का अकेले काम न करे दिया जाई, सभे मिलजुल के करा जाई। साथी हाथ बटाना, ओ साथी हाथ बटाना, एक अकेला थक जाएगा, मिलके बोझ उठाना, ओ साथी हाथ बढ़ाना। अरे हमार बिटिया इतना समझदार होन जाथिन धीरे धीरे, ऐसे बुद्धिया नीक रही, बाड़ी बुद्धिया, तो एक दिन हमार दुख जरूर कटी। साथी हाथ बढ़ाना, ओ बिटिया हाथ बटाना, मम्मी अकेले थक जाएगी, मिलके काम कराना, ओ बिटिया काम कराना, ओ बिटिया हाथ बढ़ाना, ओ दीदिया हाथ बटाना, मम्मी का काम कराना, मम्मी अकेली थक जाएगी, मिलके काम कराना, ओ दीदिया हाथ बटाना। हे बहिनी, छोट छोट बिटियन के तोहरे इतना बुद्धि अकिल बुद्धि देखि के। ए मौसी, का सुख मा नाई पलिहिन बिटिया हमार, 24 घंटा में एक रोटी खाए के पावत रही। बहुत दुख काटे ही, बहुत दुख काटे ही मौसी हो। त दुखा काटे ही त भगवान कहियो तकिहे जरूर, सुख देहे जरूर। तू बहुत सुंदर लागत हो, तहार सुरतिया ना हमरी निगाह से उतरत नाही। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर के देखो ना, दिल में उतर के देखो ना। अहि रे मोरी मैया, इ त जवन रासलीला चलत है दाता। मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा, मेरी मोहब्बत में इतना असर देखो ना, इतना असर देखो ना। ए मम्मी, ई ते हुए, अपने दला आवत हिन त, ऐ त दाय दाय त भीख मानत हिन, भीख मांगे वाली हुए। अहि रे मोरी मैया, कौने कोने जाई हम सब, जहाँ जाओ जहाँ, केहू ना केहू पहुँच जाता है। हम कहूँ भी रहित है, काहे तहरे फौज फक्कड़ पहुँच जाते हो हमरे लगे? आ? एकदम से हमरा जिंदगी में सुखवा सनिच्चर बने हुआ, सुखवा सनिच्चर। अरे नाही बहिनी, मौसी कंडा मांगे रही, कौरा तापे का, वो कंडवा लेके जात रहन। अब रस्ता में बाटू तब इहे रहिया जाई थी, तब कहाँ अँखिया में पट्टी बांध ली। बाकी ए बच्ची तू नीक नाई करत हू, मौसी का बहुत बड़ा धोखा दियत हू। ई करमवा तहार लोगवा जनिहे, गाँव जवार देखी त का कही कि कुंवारी बिटिया केहू गैर मर्द के साथे सिवाने मा अकेला है। हमका तू बहुत लेक्चर ना दियो, जानियो कि नाही? पहले अपने गिरबान मा झाँक के देख लियो। तू नाही छुछुआती हो? ये हमार देखिया, वह हमार देखिया, वह बाबू किया, वह साहब किया, बाबू काम दे दियो, बाबू काम दे दियो। तू नाही छुछुआती हो? हम तो कहूँ नाही जाई थे छुछुआए। ए बहिनी, हमरे सिरे मजबूरी है, ना काम करे जाब, ना मजूरी करे जाब, हमार लड़के भूखन मर जइहें। लेकिन जौन तू गलत काम करत हो ना, वैसा हम नाही करी थी। जाइत ही हम मौसी का बताइ देब, नाही काल का कुछ ऊंच नीच होई ना, तो जो कहूँ जान पइहें कि हाँ हम जानत रहन, हमहीं का बोलिहें कि तू हमें बतायो नाही, तो हम ना अंधेरे में नाही रख सकित है, उनका नमक खाई थी। जाइत ही मौसी से बताइ देब कि अपने बहन बिटिया का बरज लियो, नाही तो बहुत गलत करत ही नहीं है। अरे बाप रे बाप, जब बुढ़िया जान पाई तो तांडव करी, हम जेलियो में बंद हुए का पड़ी। अब का करी, हम भाग ली कि तो। जाओ तू हमरे मम्मी से कुछ कहो तो जान, रोज आवत हो हमरे घरे, झाड़ू, कटका, बर्तन, कपड़ा लत्ता, गोबर पानी करत हो ना, या काम ना करे देब तुम्हें, हम काम छुड़ाए देब। अपने अम्मी से कह के हम तुम्हें काम से निकलवाए देब। जाओ मांगो खाओ तू, जाओ कहो। तहरा ही घर नाई है बहिनी, तहरा ही घर नाई है, मंगन का सब अंगन है, जानो हम जाइत ही। मौसी, आ मौसी, कहाँ बाटू मौसी? हाँ, हाँ, आवत हई, आवत हई। ले आयो कंडा, बहुत नीक किहो, बड़ा ठंड लागत बा, लाओ ही सुलगाओ, और लकड़ी ले आओ, बारह तापा जाए। अच्छा, ई बताओ, कुल गोबरा पाथी व कुल कंडवा उल्ट दिहु है? हाँ मौसी, हम जौन करे क तौन तो हम करते हैं ईमानदारी से सारा काम, बाकी तहार बिटिया जब आती ना, बहुत गलत करत हिन। अच्छा, एक काम करो कि हम बिटिया खत्ती तहरे लान है, तहरहू खत्ती है, लो खाई लो, और चाहे काम कई लो तबे लायक है, बाकी बिटिया उनका दे दे, लो खाई लिए बेचारिन, भुखान हुई हैं, हम बनाए ना बड़े प्रेम से। आओ। नहीं मौसी, जौले हम कोनो बात तुमसे बताए ना देबे ना, जौन जानी थी, हम कुछ खाए पी नहीं सकता ना। तू इतना अच्छी बाटी हो ना, हमारे इतना ख्याल, हमरे लड़कन के ख्याल करत हो, मजूरी से ज्यादा पैसा देती हो, तो तू हम धोखे में नहीं रख सकी थे, जौन आँखी से देखेन है। मम्मी, हम फुकन्नी खाबे, मम्मी, हम फुकन्नी खाबे। अच्छा, एक काम करो, कपड़ा धरे हम सुबेरवा से बटोरे तुहें गोरी थे, आओ कपड़वा छांटा करो, बतुआवा करो, जौन टेमो ना बर्बाद हुए और दू दू काम हुआ करे। अब बताओ मौसी, हम बताई कि ना बताई, हमरे पेटवा में खल्ली बल्ली मची है। छांटो कपड़वा, छांटो, बतावा करो, का कहा चाहती हो? अरे हमार मौसी, वो जो बच्ची है बिटिया तहार, राम जाने हमार मौसी का जाने कौने मर्द के साथ है ना, लल्लो झप्पो करत ही वही सिवनवा में ददाई कंडवा ले आवर हन दिया क्या। हमार तो चुरकिया टन्न होई गया मौसी। हम कहेन इतना नीक तू बाटी हो, इतना बेकार तहार बिटिया निकरी जाती हिन, का बताई मौसी हो। उन्हें डांटो गासो कोनो मियर का सुधार लियो, नहीं बिगड़ जइहैं। और जो कहूँ भाग भुगाई गई ना, तो राम जाने बहुत बड़ी बदनामी होई मौसी हो। भतार काटव नहीं तो, आखिर मा तू चुगली चपाटी करे में नंबर 1 हइये हो। कइ दिहु चुगली हमरे महतारी से। आज तो तहार हम काम तमाम कइ के छोड़ब। जाओ, जाओ तो कहूँ और अंते दुआरी देखो, भीख मांगो। आज हम तहार नौकरी छुड़वाए के रहब। अब तुहैं हम बकसब ना। जौन तू हमरे घर का मलकिन बनी हो, मुड़ी उठा के चली आवत हो, मौसी एका दे दो, मौसी ओका दे दो, मौसी ओका दे दो, जान पता कमा के धरे ही। अब देखा, हमरे महतारी से हमरे ही चुगली लगावत ही, हमरे ही धन खात ही, हमरे महतारी हमरे चुगली। रुक जा, तहार हम बताई थी। तू बतिया कहत हो जवन ठीक कहत हो, लेकिन एक काम करा कि जल्दी जल्दी छाँट लियो कपड़वा, जल्दी जल्दी छाँट लियो, तब बैठ के निश्चिंत बा बतुआवा जाई। अभी देखत हो कपड़वा है, बर्तनवा है, अब बहारे का झाड़ू कटका कुल बहुत काम बाटे है, ले ली कइ लियो। जाओ हमार मौसी, तू इतना भोली बाटिउ ना कि तोहरे भोलेपन पर हम्मे बहुत दया आवत है, राम जाने काव कही। अच्छा तू धो कपड़वा, हम 1 मिनट में आइत है। काव कही मौसी, तू बहुत भोली हो, बाकी बिटिया तहार वतने खतरनाक ही, वतने घातक ही। अरे रे मोरी मैया, ये तारा कुल्ली रुपया कपड़वा में, दादा रे दादा, ये मौसी भुलाए गई निकारे का। अरे वाह मौसी, मौसी, कहाँ चली गई वाह मौसी? अरे हाली से आ मौसी, हाली से। ये हमार मौसी, इतनी बड़ी गलती तू कैसे कर सकत हू, हाँ? कैसे कर सकत हू? मने इतना कुल्ली रुपया छाँटे वाले कपड़ा में धरा जात है कहूँ? इका कहो कि भियान ना, ये भैया के कुल झारत रहना है कि धूर गर्दा जेबी भी में से निकाल ली। मने इतना कुल्ली रुपया दादा, अब भिया दी तो पनिया में गल जात। जाओ हमार मौसी, यह मेर भुलात ही। रुपया पैसा ध्यान से रखा जाता है मौसी, ले जा धई ले का, हाँ नहीं तो। अरे कौनो बात नाई है, उ का बताई ना, गन्ना बिकाना पर्चिया भजा तो रुपया आवत वही, कहूँ सड़िया में कोनो बांध के धइ लिया ना, भुलाई गन धरे कहिया। चलो कौनो नाई है, बटोर के लाइन कपड़ा धइ दियन। त एक काम करो कि तुम्हें पैसा का ज्यादा जरूरत है ना, तो कुल रख लियो, रख लियो कुल। हाँ? ना, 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 हमार मौसी, ए मेर काम नाई करी थी दादा। हमें मजूरी मिलत है, मजूरी करी था, हमें उहे बहुत है। अब मजूरी से ज्यादा तो हमरे लड़कन का खाए पिए का दे देत हो मौसी, हम वही में बहुत खुश रही थे। इतना पैसा हम नाई ले सकते नहीं हमार मौसी। ऐसे करे लागा बना कुलवरी ने, तो हमें कहूँ कमो न मिली, कहूँ मजूरियो न मिली हमार मौसी। इतना मेहनत के कमाई हुआ का तू रख लिया, हमरे मेहनत के कमाई तू हमें दिही हो। बड़ी ईमानदार बने कोशिश करती है हमरे महतारी के निगाह में। एक दिन तो है, एक दिन तो ऐसन का फंसाइब ना, ऐसन फंसाइब कि पक्का चोर डाकू तुम्हें साबित कर दियब हम। जवन हम दुई जने के प्रेम में तू अड़ंगा डारत हो ना, ऐसन अड़ंगा डारत कि तुम्हें कहूँ मजूरी करे के ना मौका मिली। सब जगह ही जाए जाए के हम कुछ ना कुछ चून ताक लगाई दियब। ई ऐसन ही, ई वैसन ही, एका काम न दियो क्यों। अब भूखा न मरबू ना, दर दर भटकबू, तब वही लागे तुम्हें पता चली। इहे बहिनी, हम एका परखे के मारा जान बूझ के रुपवा कपड़वा में रख दिए रहन। बाकी दादा, ई टूट टूट बिखर जाई मेहरारू, बाकी चोरी चपाटी ना करी। बड़ी ईमानदार मेहरारू है। हे भगवान, एकरे साथे कुछ नीक करो दादा, नीक करो, बेचारी पाँच छह बिटियन का पाल पोस पावे। हाँ बहिनी, यह जुग मा इतना ईमानदार कहाँ हुअथिन मनई? आँखी मा का काजर पोंछ लेथिन, इतना चालाक मनई हुअथिन। ये हमार मौसी, वह दिया कैसे सलाह लेती हूँ दादा? एका रुपया लियो, एका रुपया लियो, सिर जाओ दादा। ठीक बाटे, हम ले ली थे रुपया, लेकिन तुमका हम कुछ ज्यादा दे देबे। अपने लड़कन बच्चन कहिया ना कपड़ा लत्ता सियाए दियो आ राशन वासन भराए लियो। जौन मजूरी हम दियब तौन अपन बटोरे रखे रहियो आ पढ़ायो लिखायो। भाई, अब तहरे ईमानदारी पर हम तुम्हें इनाम देवा चाहित हई। ठीक बाटे मौसी, कुछ खुश होई के दे देबो, हम का हम रख लियब, लेकिन हम का नाई रख सकते हैं। ले रुपया, हम कपड़ा छाटी, बर्तन मांजी, ओकरे बाद में हम जाई घरे। और बिटिया वही स्कूल से आए गए हैं, तन्ने दोनों जनी का उनके लगे कह दी, फिर और जाई दूसरे घरे, हमें काम करे जाए के बाटे। ए मम्मी, अब नाई ताब तमतवा, दीदिया तलती लिया तलब तमतवा। हाँ, हाँ, बिटिया ले चला दीदिया खाती। मौसी हो, हमार बिटिया इतना समझदार ही ना कि कोनो चीज रही ना तो चारों पांचों मिला बांट चोट के खाई लेती, झगड़ा लड़ाई क्यों नाई करती। बहुत समझदार बिटिया हमारी। हाँ बहिनी, दुख के मारी है ना तो समझी है, और जेका कोनो दुख नाई रहत है ना, जे लम्बे दलम्बे खात है, पियत है, हर हर बहावत है, गिरावत है, तेका कौन गम है, कौन मेहनत करके लावे का है। अच्छा चलो कौनो ना, एक काम करती हूँ, जा तू देखती तहार बिटिया आए होती ना, तो ले जा तू समोसा दे दे ना, ई सराय जाई, खराब हो जाई, तब लगे तू काम करती हूँ। अरे मौसी बनाए ब्रेड पकौड़ा खाती समोसा। चला ठीक है, ले जाई थे, दे आई थे, आहे हमार बिटिया खाई ले को लगाई जाए, भूखा नहीं है, तो आई थे हम फट से काम कर जाई थे। खाई लियो, खवाई लियो आज आखिरी समोसा पकौड़ा। आज के बाद तुम्हें घर का एक बूंद पानी न मिली। ए मम्मी, कहाँ गा रहे रे? कहाँ गा रहे रे? सुनरकलिया इतनी देर में आए है, मारे जुग बिताए दिहियो। कहाँ गा, कहाँ रहन? अपने सहेली के यहाँ गा रहन। पता है, स्कूलिया में हमरे ना नाटक होबे है, नाटक। तो वह नाटक का सब जनी सलाह करत हन कि काव बनबू, कि काव बनबू। तो मम्मी हो, हमें सीता बने का है, हमें गहना चाही, माथे में दिया चाही, आ झुमका चाही, यही जो नकिया से पहिरा जात है, बड़का मड़वरिया नथुनिया चाही, और हार चाही। तो मम्मी रे, ई लागे लायक हमें दे दे, तो ले चली सहेली के यहाँ कुल बटोर के धरी, वहीं ड्रेस उरेस कुल रखा है, वहीं सीता बन के तो वही लागे जाबे हम मंच पे। देखत हो बहिनी, ये सीता बनी है, काव काव करत ही, ये खुदे नाई जानत ही, तो हम जानित ही, लेकिन करी त का करी? अकेले बाड़ी दूड़ी बाटिन, अब चाप चढ़ाई, त यहर हर भाग बिड़र जइहें, कि तो मर मुराई जइहें। का सोचत ही माई, बोल जल्दी से, देबी कि ना देबी? ठीक है, ठीक है, हम लाई थे निकाल के, झुमकवा लाई थे ऊपर ही रखे हम, और बाद में देबे। जाओ, जाओ माई, हमार झुमका लाओ, तू जतरे भोली हो ना, उतरे हम चालाक आई। हम झुमकवा के हई गायब। आ तहरे जाने विश्वास पात्र बाटी ना, वनही के बैगवा में धई दियन। अब्बै निकरी वनही के बैगवा में से। मजा आई, मजा बहिनी, कहूँ जायु ना, बड़ा मजा आई। अहि रे मोरी मैया, हम तो लुटि गएन दादा, बर्बाद होइ गएन दादा। अरे दादा, अब हम का करी? का भा रे माई, का भा? अरे मोरी बहिनी, वही टीनवा के डिब्बा में काई के वही दसवा पर धरे रहे ना झुमकवा। राम जाने का होइ गए, तो मूस मुसरी उठाए लेगे दादा। हिया डारेन कुल खुट खुट कोना कोना दे, हिया ढूंढारे कि कहूँ भुलाए गए, वो कहूँ रख दे, बाकी कहूँ ना। हमरे पूरा विश्वास बाटे, पूरा याद बाटे कि हम वही दसवा पर धरे ना। ये ना हमार झुमकवा का होइ गए रे मोरी मैया? का होइ जाई का? चीज गहना के वैसे आगे में दसा पर धई दियत बाटे। तू ही एक ठो बाटे भोली भाली, जान चाहे जेकरे पर विश्वास कइ लेत। का जानी कहाँ से एक ठो काम वाली ले आयो है, दया खाए के ओका अपने घर पर रखत हो। बिटिया बेटवा देख के बहुत तारे दया आवत है। गरीब ही तो धन देख के लालच आइ गए उनके। उन्हीं लइका गए नहीं है, जेका कमवा पर रखे हो, नौकरवा जेका बनाए हो, उहे लइ गए चट्टिनिया, उहे लइ गए। नाही, नाही, ऐसा नाही हो सकत है। कपड़ा हम धोवे का बटोरे रहन, आ जान बूझ के रुपया रखे रहन कि अगर ईमानदार होई तो हमें रुपया लौटा देई बेचारी, और बेईमान होई तो लुकवाई लेई। अब बताओ, जेका चोरावे के होती तो रुपया हमें थोड़ी ना दियती, ना दियती रुपया। अब वही नाता हम ओकरे लगा से हटि गए ना कि एकांत पाए के रुपया धई लेई। बाकी देखा, हमें गोहराए के रुपया दिहिस कि मौसी हो, तू रुपया भुलाए गए है कपड़ा में। ऐसा नाहीं हो सकत, वो कौनो चीज नाहीं छीन सकत, बहुत ईमानदार ही। ओका हम शुरुए में परखेन है, तब्बे कामे पर रखेन है, जाने? तब सारा घर के ओका जिम्मेदारी देहन कि बहिनी चाहे जवन काम करो, उ नाहीं चोर हो सकत। ना, ना, उ चोर नाहीं हो सकत। ठीक है, इहे भोलापन तहार है ना, कहियो तहार गटई काट ली, गटई काट ली, बस तू जाबू सजाए। कहियो रंगे हाथे पकड़ी जाई जबू, तब्बे तुहे विश्वास होई। चोराइस तो झुमका उहे चोराइस ही। अच्छा ए मौसी, हम सारा काम काज कइ दिहन है, अब हम जाइत है घर का, लड़की हमारे गोरत है, मौसी भुखान होइहैं। का भा हो मौसी, बहुत परेशान देखात हो। मुँह पर राम, बगल में छुरी, एत्ते आओ काटी मूड़ी। हमरे मम्मी का झुमकवा चोराइ लिहू, बैग में धरे ले जात हो सरकी। आ कहा तू काहे परेशान हो? झुमका हेरत बाटी, हमें जरूरत रहा, वो तू चोराए जात बाटी हो। अरे नाहीं, नाहीं मौसी, जौन कहा तौन हम किरिया कसम खाइ ली। हम गरीब जरूर है, बाकी चोर नाहीं है मौसी। हम मेहनत मजूरी कइके लड़कन का खवाई थी। हम चोराए के कौनो चीज कहूँ से नाहीं ले जाते मौसी। आखिर तू ही बताओ, कौनो चीज हम कहियो चोराएन? हमार मौसी, तू बोलतू काहे नाहीं? का बोली है मौसी? संध्या सदन की जात रही, कहो रही हम हमरे दुनो जनी मिल गए, त रुकियो गई, नाहीं लेके बैग सरक लेतू, बैगवा में का रखे हो? उतारो, उतारो बैग देखाओ, हेला तहार नंगा झोरी लेई हम। अरे नाहीं, नाहीं बहिनी, हम बैगवा में कुछ भी नाहीं रखे हैं। मौसी दे रही, चार ठो आलू है, गोभी है, टमाटर है, कहीं ना कि एक दो जन का सब्जी बनाइ लियो, टमाटर गला जात रहा तो खराब हो जात। बहिनी लड़की हमरे चटनी पटनी बना के खाइ ली है, भात वात बनाइ लेबे, ये कुल खाए पिए वाला मौसी दी है। अरे हमार कुछ भी नाहीं है बच्ची, कुछ भी नाहीं है। कहा मानो हमार टाइम खोटी न करो, हम जाए दे, हमार लड़के बच्चे भूखान है, देर हुआ है। देखियो मम्मी, देखियो, केतना भोली, केतना सीधी बाटिन, बताओ, आपन झोरा देखावे में घबरातिन। जब चोराइन, तब तो झोरवा नाहीं देखावत हिन। चोरन त कच्छु नाई है, हम तो नाई कह सकित कि ये चोर बाटिन, लेकिन हे बहिनी, तू नाई चोराए हो तो झोरवा देखाई दे, का विश्वास होइ जाए। हमें तो पता है तू बहुत नीक हो, बहुत ईमानदार हो, ऐसा नाई हो सकत, तू कुछ भी नाई छुई सकती हो, तू बहुत नीक हो। झोरवा देखाई दे, एका हमरे पगलिया का विश्वास होइ जाए कि हाँ तू नीक है। ठीक है मौसी, जा हमरे करे नाई है तो हमरे डर कवन है। ले देख ले झोरा, हम खाली सीधा पिसान रखे आई, साग सब्जी। बड़की ईमानदार बनत रही ना, अब आई मजा। ए बहिनी, हमहीं लाइके एकरे झोरवा में झुमकवा लुकवाए देन, हमें पता रहा झोरवा लेके जाई। अब्बे निकालित है, अब्बे एका चोर साबित करित है, एका घर से ओका में से निकलवाई दीत है। यहाँ देखा, यहाँ देखा, चट्टिनिया तोहरे बैगवा में से निकरा हमरे अम्मा के झुमकवा कि नाई निकरा? चट्टिनिया, चट्टिनिया, चट्टिनिया। अरे मोरी मैया, अरे दादा, ई कहाँ से आइगा दादा हमरे बैगवा में? हमें कुछ नाई पता है, कुछ नाई पता है, ए बहिनी, कुछ नाई पता है। ए हमार मौसी, हमें माफ कर दिया, लेकिन हम कौनो गलती नाई किए, हमरे बैगवा में का जानी कहाँ से आइ गए। मौसी, हम आज हम तोहरे घर हम नाई हलन है। हम का करी मौसी, हमसे हमार काम न छोड़ाए, मजूरी न छोड़ाए, ना लड़के हमारे भूखन मर जाइए मौसी, तोहार गोड़वा धइली है मौसी। ए हमार महतारी, जो तू हमार महतारी हुआ ना, तो हमार कहा मानो कि एका काम से निकाल दो। मजूरी ना धतूरी दियो एका। जो कलकलाई ना पेटवा एकर, तो एकरे होस ठिकाने आई कि केहू के चोरी चपाटी नाई करे के चाही। बताओ ले हाल, इतना महंगा झुमका देखी है ये नाई जिंदगी में कभो, देख ली तो लालच लाग गए। देखा माई, ई के झोरा में से निकरा है ना, तो यह चट्टिन तो ही। हे बहिनी, एतना विश्वास हम तोहरे पे केहे रहन ना कि काव कही, खुद से ज्यादा भरोसा करत रहन, लेकिन तू हमार भरोसा तोड़ दियो। तुहे चाह रहा रुपया पैसा जौन कुल हम दियत रहन, मदद करत रहन, साग सब्जी सीधा पानी सब कुछ दियत रहन, आपन धोती कपड़ा तुहे दई दिहन, लेकिन हम मेहमेर तुहे नाई जानत रहन। तोहरे पर से तो हमार विश्वास उठ गए। अब हमार जीव नाई कहत कि तुहे काम पर रख ली हम। एक काम करो कि आज के बाद तू हमरे घरे देखी ना पड़ियो। हमार काम होई और चाहे बिलाई, हम कह पाइब तो करब, ना कह पाइब तो ना करब, लेकिन तू देख ना पड़ियो दादा। ना जाने बचा कुचा बाटे ना सर सामान हमरे, कुल तू सफा कइ देबो, हमें तो तू कंगाल कइ देबो, तू आज से आयु ना।